जाई खेतवा देखि आई, मान खाद वाद बोवे लायक है कि ना है यार। पनिया तो सुखाए गए है यार, खदिया तो बोवे लायक है, लेकिन अब का करी, कुछ समझ में ना आवत यार, पैसो ना है। काम करो, प्रधान के लगा चली देखी, पैसा वैसा के जुगाड़ करी हम, तब बताई। बप्पा, पैसा दे दे। कहाँ रहे पुतऊ? ये घूम रहे। ले पैसवा ले ले। लो। आओ। ना, ये हो जाई। हो जाई? हाँ। जाओ, मस्त रहो, आराम से खेलो। चली ना प्रधान के लगे। चली यार, प्रधान के लगा देखी का कहत है यार, समझे में ना आवत। अरे काका, राम राम। राम राम भैया, राम राम। का और हाल? का हाल चाल है? अपन बताओ। अरे, हमार तो ठीक है सब। बढ़िया है, हमरो हाल चाल ठीक ठाक है। कहाँ जात हो? हम तो ऐसे जा रहे हैं, लेकिन आप कहाँ जात हो? अरे हम जात रहेन यार प्रधान के लगा, दरअसल धनवा में हमरे ना खाद बोए क रहा, तो पैसा वैसा रहा ना, तो कहेन चली मिल ली, देखी कुछ जुगाड़ पानी लागत है तो करवाई दी यार। तो मने तू का करे जा रहे? दोनों लड़कन का भेज ना देक चाही। अरे दोनों लड़कन कैसन यार? अरे वो मंगलवा तोहार लड़का ना हुआ? हाँ, सौतेला तू बात करत हो। वो जब से आओ ये कैसे सौतेला होइ गए? दोनों लड़को एक्के महतारी क होए था। बा, पहले वाली मर गई रहा हमार औरतिया ना, तो दूसर हमार बियाह ठान दीन ना, कई दीन ना, तब बियाहवा होइ के आवत तब पता चला कि 5 साल के पूरे लड़को है। हाँ। हाँ, तो बहुत बड़ा कुपत्तरी है, जब से आवे तब से छिन्न भिन्न करे है। राहु केतु ही होइ गए सब। हाँ भैया, अब का बताई दी, तोका भेज दी हम हुआँ प्रधानो के लगा, पता लागे हुआँ विवाद उवाद के लिए तो उहो चल के हम झेली, एसे बढ़िया अपने हम चला जाबे ना। चलो ठीक है, तब फिर मिली था ना। ठीक है। लेकिन बतायो ना कोई से। नाही काका, बताइब काहे? रैलियो में जाए रहा, देरो होत है, देख ली तनी हो लंगिया, खेते बारी के लंगिया। देखो, यह लेवल अभी चलाया धई दीनी, अब मंगनी मंगिहैं, रोज रोज दौड़ाइहैं कि ट्रैक्टर दे दियो, गाड़ी मार के धई देते हैं, पूरा लेवा लभेड़ दीनी, चलिए का धोवाई। अरे प्रधान जी। का रे मंगरा? अरे प्रधान। कहाँ आई थी? पैसा के लिए आए ना कुछ। पैसा के लिए? हाँ। पैसा की जरूरत पड़ गया है? हाँ प्रधान जी, दरअसल का है ना कि धनवा में यहाँ खाद वाद छींटे के रहा और पिछले सलिया बिटियो के बियाहो केहेन ना। हाँ, तो पैसों की जरूरत पड़ गया तो दौरा चला आयो। अब बिटियो के बियाह हम नहीं बता सके रहा। अरे प्रधान जी, काम काज ज्यादा रहा, ध्याने से उतर गए तब ओका तो आजो तो ध्यान से उतर जाए के चाहिए। अरे, आज कौन उतर जाए ध्यान से ना, आज जरूरत रहा तब चला आए ना। चल ठीक है, जात रहे नलके रैली में। लियो, पकड़ो। बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी तोहार। अरे बिटिया सयान नहीं कि वैसे कह दियो रहा। प्रधान जी। अरे चलो ठीक है। बड़ा तेल लगाए पे यहाँ प्रधनवा दीस पैसा यार। चलो एका धई दीथन, फिर सुबेरे देखा जाई, खाद वाद मंगाई लीथन हम। चलो भैया, यही मा लाओ रख दी, ताला मारा है, कहूँ लागत है गई ही। और यही में यहाँ पैसवा दे दीथन धए, और सुबेरे होई तो छोटुआ के भेज देब, खाद वाद लेके चला आई, फिर देखा जाई जौन होई तो। हैं? अरे तो दीदी घरा है नाही, तो ताला मारा है। अच्छा पप्पा यही बुसटिया टांगे हैं, लाओ अंते दे दी, कोनो उठा उठा ना ले जाए। अरे पैसा? एक, दुई, तीन। एक, दुई, तीन। लागत ज्यादा है यार, निकाल ली तो। जाए दो पहले हमरे जेबी में, तब देखा जाए का। अब रख दी भैया, चली, तब बप्पा देख के तो मरबो करी। चली भैया घरे देखी तो का है। कहाँ गई रे छोटुआ? हाँ बप्पा। यहाँ आओ। कब? बुसटिया हमार ले आओ तो। कल यहाँ प्रधान पैसा दीन ना। वो बुसटिया जो रखा है? हाँ, हाँ, खाद मंगाओ, भैया लेके आओ। अरे यार, कल यहाँ तो पैसा निकाल लेना 100 रुपया। अब बप्पा देखें तो मरबो करिहैं। ला अपने बड़के भैया के यहाँ कहे भसाए दी, उन्हें देखे जरतो है बप्पा। चाहिए था दी थे के बुसटिया। अले बप्पा बुसटिया। अब हम जाए, हमरे मुतास लागे। अरे सुनबे? का भाई? बैठी। खाद लावे जाए के रहा। हाँ। कल यहाँ प्रधान पैसा दीन ना, हिम लाग रख दिया ना, 5000 रुपया रहा। ई का रे? कहाँ से पैसा निकाली सी कौनो? अरे पप्पा, हमरे ऊपर भरोसा ना है तुम्हें? 100 रुपया गायब है। अरे पप्पा, तुम्हें हमरे ऊपर भरोसा ना है? तब के निकारा है? बड़के भैया निकारिन होई। ई 100% तो जौन बतिया कहा थी सही, वही निकाली से। काम करना, जाओ का बुला लेके आवे लागे तब बताई हम। ठीक है, जाए। ससुरऊ रुपया चोरावत है, आवे दे तब बताई। अरे भैया। हाँ बहनी, बताओ। कब से कहाँ रहे हो? कब से खाना रेडी है। अच्छा, तो तू काम कर, लाओ निकार खाई ली। हाँ, तो तू खा लियो पहले, तब वो लोग के बुलाए। जानते हो पप्पा तोके देखे जरत है। हाँ, वो तो है ही है बहनी। हाँ, तो तू हाथ वाथ धो लियो। भैया। हाँ। पप्पा बुलाइन। अरे आई था, कह दो खाना खाई जाते, खाई ली तब आई था, ठीक है? ठीक। कहूँ भागा नहीं था, जा। भैया। हाँ, ठीक है। बप्पा। का भैया? कहते अब्बे अइबे, खाना खा लेते, हाँ। खाना खा ले तब ससुरो पैसा चुरा ली, ओकरे बाद में भाई खाना खा ले तब भाई है। इन्हें करो कि बप्पा बुलाई नहीं। कर रहे जौन करे खोई कइ ले। चल ससुरो कहे तब बताई था। हाँ, तो चलो। तो पैसा चुरा ली ओकरे बाद में है। ला निकाल खनवा खाई ली। मैं एक ठो बात कही? हाँ, पूछ, का बा, बता। कही थे, अब की हमके ससुराल तू ही ले चलो छोड़े। अरे देख, हर बार हमार इच्छा रहत है तैका छोड़े की, हमरो इच्छा रहत है कि हमार बहिन होस छोट, ले चली हम छोड़ के आई तैका तोरे घरे। लेकिन बप्पा मना कर दिए थे, कहते थे मनहूस इस ते पनौती है, जाबे के घर खराब हो जाई, घर खंडित हो जाई। हमका उ सब नहीं पता है, अब की बार तू ही के ले जाए के पड़ी। चल ठीक है, जब वो टाइम I तो अब की कोशिश करब कि हमें ले चली छोड़े, हमरो बहुत इच्छा रहत है। फिलहाल खनवा निकार, हमरे भूख लाग है। निकाल। ठीक है, का का बनाई सी आज? सब्जी चावल बनाए हैं। यह देखवाए भथुरा था पैसा चुराए के। ली लो भथुरा बैठ के, और कोनो काम वाम ना है। पप्पा, और का? भैया पैसा ना चुराई सकत हवे। चुप रह, पिटिर पिटिर ना कर, जौन काम करत थी बैठ के अपन काम कर। काहे चुराई सी पैसा रे? के कहा था पैसा चुराए? के कहा था? हाँ। मतलब अबहीं सजऊ पैसवा धइ के गए न जेबिया में यहाँ, ओमान है ना, खाद मंगावे खातिर प्रधान से उधार लेके आए ना। अरे पप्पा, उ चुराए होई भैया। के? उ नाहीं चुराई सी। हम का करे चुरेबे? हम चुरावे ना तो वापस मांग लेते। अरे हम नाहीं चुराए, हम कही थे हम नाहीं चुराए ना, हम चला गए ना अंते भैया, महजुलिया आए ना, चला गए ना वैसे मौसी खे घूमे, पूछो से बताए के गए ना कि ना गए ना? हाँ। का बताए के गए रहा? चोराई सी, चोराई के लेके गए हो ये घूमे। जब कही थे कि हम नाहीं चुराए ना, तो काहे झूठे में कहा था चुराए? तू ही चुराए है और कोई नहीं चुरावा है। हम नाहीं चुराए ना यार, कई खाना वाना कुछ नहीं देखा, पैसा लेके आओ, ओकरे बाद में दुनियादारी हम ना जानी था। ससुरो नहीं के हुआँ खाद लाग पैसा नहीं, प्रधान से लेके आए ने और चुराए चुराए तोरा लोग पहले खर्चा कर दिया था भाई। ला अच्छा खनवा खा ली। नहीं खाना वाना दी, जल नहीं से भाग। खाना खाइए, वहाँ रुपया पैसा चुराई दे, ओकरे बाद में खाना खाइए। सुन लियो एक बात, सझवा भरे में पैसवा चाही तो चाही, नहीं तो जान लियो कि घरे रहे ना दिए, भगाई देबे। और खाना पानी तो बिल्कुल बंद अब। चल ले। हियाँ का करे आए हो? बता। का भे, नाराज हो का? हम नाराज थोड़ी हैं। तो बप्पा के बात के बुरा मान गए हो? अरे हम थोड़ी बुरा माने ना बप्पा के बात के। हम कब बुरा मानी थे उनके बात के? बस उन्हीं बुरा समझत है हमें। इतना नफरत रहा तो बचपने में यहाँ दे देते जहर वहर, मर जाए। का करे आज ये दिन देखे रहा। अरे हमका पता है तू पैसा नाय चुराए हो, लेकिन का करबो, नाय मनी है। तो नाय चुराए। 200 रुपया और 100 ठो उनके दे दियो। हमें पैसा देखो, एक बात बताई, तू हमसे ही छोट, ठीक है, हम बड़ा हन, ठीक है, तोहार भाई हुई, हम तोहार पैसा लेके, ठीक है, हमें अच्छा नहीं लागत है। हम जाई थे कहूँ से ना कैसे भी कह के लेबे, उन्हें दे देबे, ठीक है। और हमें कोनो जरूरत ना है, ठीक है, उनके बदनामी लेके यहाँ। अगर उन्हें शक लागत हमरे ऊपर तो लाइके हम दे दीते 100 रुपया, ठीक है। और तू जाओ, ठीक है, और टेंशन ना लो, ठीक है। अब हम शाम के अइबे। अब बात बता। चल जाबो? शहर तो जाबे हम, ठीक है। अब हम रुका रहेन, इसलिए रुका रहेन कि जब तक तार शादी ब्याह ना हो जाते, जब तक रुका रहेन, क्योंकि अम्मा जब मरे वाली रही तब्बे कहिन ना कि तार बप्पा थोड़ा बस मिजाज के हैं, ठीक है। उन्हें कौनो घर गृहस्थी के बारे में और चीज ना है, सिर्फ वो अय्यासी जिंदगी जिए, उन्हें का पता। इसलिए हम तोरे पाए रुका रहेन। अब तार शादी ब्याह होई गए, अब तू अपने घरे द्वारे आराम से रहो, कौनो दिक्कत रही तो बतायो। हमेशा तुम्हें मानी थे, मोहाई थे, मोहाब, ठीक है। और कौनो परेशानी रही तो बतायो, लेकिन अब हम घरे रुकब नाहीं, ठीक है। अब तू चली जाबो जहिया, ओकरे 4 दिन बाद हम परदेस चला जाबे, अब रुकब नाहीं हियाँ, ठीक है। ये रोज रोज के ताना हम न सही पेबे, ठीक है। उन्हें अगर हमरे लिए इतना नफरत है, रखे नफरत, कौनो बात नहीं, लेकिन एक दिन याद रखिए कि के सही है, के गलत है, बस, ठीक है। कहाँ गई रे वो? यहाँ बैठी देखो समनो। तो हियाँ बैठी पूरा घर हियाँ डारे ने। तो का करी? कहाँ गए वो? हमका नहीं पता है। तुमका नहीं पता है? तोहरो मान कुछ हाथ है तब तुमका नहीं पता है ना। काम करो ना, तुम बोरिया बिस्तर बटोर लो, अपने घरे जाओ। पता ना तोके का जलन है भैया से। जलन तो है ही ना। चुराए लेहे पैसा, ओकरे बाद गायब है, कहे जलन है। ये बात नहीं हो, भैया नहीं चुराए। हाँ, तो चल, अब पता लागी ना, भैया नहीं चुराए। दीदी, तू घरा कब जाबो? तोका का दिक्कत है? हमें कोनो दिक्कत ना, लेकिन इतना दिन से घरा रहत ही हमरे। अभी नहीं जाबे, अभी 3-4 साल ही हमें रहबे। वो देख, तोर जीजा आवत हवे। अब तो तुम्हें जाए के पड़ी, जीजा आई गए हैं। जीजा, पाए लागी। खुश रहा भैया। और? बढ़िया। दीदी कहाँ है तोहार? वही अंदरवा ही। ठीक है, ले जाओ मिठाई निकाल लो, जाओ ले आओ मिठाई निकाल लो डिग्गी में। यह देखो रे, जा यहीं बहाई देती झार के। ठीक है, नमस्ते बाबू। खुश रहा भैया। अरे पौनहा, का हाल? ठीक है, और सब ठीक है? बढ़िया है, बैठो, पानी वानी अरे पियो। बैठी ना, भेजो, टाइम होता है हमें। अरे मर्दे, तू तो कराही में तेल डाल के हुआँ चला। अरे जानो तो खाद बोए टाइम है, तो का किया जाए? अरे तो तुमका देर हो तो कहूँ हमें ना होते खाद बोए दिए। ठीक है, बैठी से जल्दी भेजो लेकिन। हाँ ठीक है, और का, पानी वानी नहीं पी? ना, पानी वानी समय ना है इतना, ना हम रोको। जा रे जा, तैयार हो जा, बेग उग ले ले जा। कह दे पप्पा, भैया ना देखात हवे। भैया ना देखाते, मनहूस के नाम ना लियो, जा बेग ले लियो, जा चुपचाप, भैया भौजी बाद में करेउ। एक बार मिल लेते तो। दिमाग उमाग खसका है, कुछ कही था? जाइत है। जाइत है। बैठो, बैठो, गुस्सा ना बैठो। बैठी थे भैया। चलो, ठीक है, चलिए थे बाबू। चलो। ठीक है, नमस्ते, हाँ। ठीक है, चलो। रहा दो, का दियो थे सब। अरे लियो, ले भैया। जाओ। चलो। अरे जीजा, जात हो? हाँ, जाइत हम भैया, काहे, तोहार का इरादा यहीं रही? कितना दिन रही और कमरा और रहा है? जब जात हो तो कुछ दे जाओ। अरे यार, लेव, 100 रुपया मिला रहा, लेव, पकड़ो। गाड़ी मारे रहा। तब तू जात दीदी? ठीक है, जाओ का। मुन्नी कहाँ चली गई? ए, मुन्नी कहाँ गए? बप्पा कहाँ है? मुन्नी कहिया जीजा लेके गए घरे। कब आए रहे? तब ही ना। अब बप्पा कहाँ गए? पप्पा गाँव पर लगे हुए। तो वो अपने घरे चले गए, हमसे कह रहा कि अबकी हमें ले चलो, तू छोड़े। तब चले गए तो हम का करें, बा, बताओ? ऐसे कैसे चली जाए यार? ओके जरूर इच्छा रहे मिले, बप्पा ना मिले दीन हो यार, तो ऐसे थोड़ी होत, हम जाए तो उससे जरूर मिला। हाँ, चल, जाओ।